अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ बाटी हो? अरे का हो चटकीला बहिनी, काहे एतना चिल्लात हो? यहीं पिछोरवा रहन, का भय? कौन नेटई फारे हो एकदम? हाँ? अरे हम नेटई फारे हई? हम नेटई फारब ना तो बहुत बुरा होइ जाई, यहो बताइ दियत हई। कहाँ गा तोहर करेठवा दहिजरा क पूत? का भय बहिनी, कुछ तो बतइबू? अरे वही दहिजरा क पूत क बलाओ तब हम बताई, बलाओ पहिले वका तू। ललकी, ए ललकी, कहाँ मरि गए रे? कलुआ कहाँ बा? नाई त कहूँ देखात बाटे, लिया के लइके आओ तो। का भय हो बड़की जिज्जी, का बलावत ही? है बा तो कलुआ, वही पिछोरवा गोबर फेंकवावत रहनी से। अरे का भय रे कलुआ, तैं चटकीला बहिनी कुछ कहे कि केहू कुछ चिल्लाए है? आइ के ये सुबेरे से कर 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 किहे ही। अरे नाई बड़की अम्मा, हम तो नाई केहू कुछ कहन है। अरे तू का किहो दहिजर को पूत करेठऊ, हम कुल किहन है। बताओ, हमार बिटिया स्कूले जात रही और वका ये छेड़त है, पकड़त है ओकर हाथ वाथ। बताओ, दहिजर को पूतन के दीद में एतना डर नाई रहा। अरे का रे कलुआ, का हम सुनत हई रे, यह कुल करम तैं करबे? अरे नाई बड़की अम्मा, ये झूठा झूठा हम्मा फंसावत बा बड़की अम्मा। हम कुछ नाई कहनी, स्कूलवा जात रही, आए रही बलावे, कहिस चलबो कल्लू स्कूल, हम कहन नाई, हम नाई जाब, जाओ तू कलेक्टर बनो, बस एतना ही कहन है बड़की अम्मा, और कुछ नाई कहन है। हाँ दहिजर के पूत, हाँ। अरे हमार हथवा पकड़ के खींचत नाई रहे कि आओ चली घूमे, आओ चली घूमे, का करबू पढ़े जाई के? खींचत रहो कि नाई खींचत रहो पकड़ के? अरे नाई बड़की अम्मा, हम सही कहित है बड़की अम्मा, हम एका खाली एतना ही कह रहन, हम नाई पढ़े जाबे, तू जाओ बड़की अम्मा, हम नाई और कुछ कह रहन। हे चटकीला बहिनी, तनी बरज लियो अपने बिटिया का। बताओ, ये ऐसे झूठ फुर केहू के लगइहैं? अरे राम, इहो कुल कहे वाली बात हुए? बताओ दादा, हमार लड़िका यस तो नाई बाय, चाहे पूरे मोहल्ला में केहू से पूछ लो, सबसे हंसी मजाक होला, लेकिन यस नाई है कि केहू क हाथ वाथ पकड़ लिया है। हे मोटकी भैंसियो, तू ज्यादा हमसे गरमाओ ना। हो देखो दादा, तोहार बेटवा गलतियो करा, ऊपर से तू हमसे गरमियाबो करो। रहि जाओ, बलाइत अपने छोटकू के कि फोन लगावे न, पुलिस उठा के लइके जाए, तब अब्बे कुल कबूलिहैं कि गलती किहे रहिन कि नाई। अरे ये छोटकुआ, छोटकुआ, कहाँ रहि गए रे दहिजरा का पूत, हे आओ। अरे अम्मा, मिला सार कलुआ। अरे यह तो बा सार, उहो देखो उनके पिछवा लुका के खड़ा बाटे। ला पकड़ के चेचवा सारे के दबाई दी कि कहानी खतम होइ जाए। एकरे हिम्मत कैसे भई कि हमरे बहिन के ये हाथ पकड़ लिया? अरे सारे, तोहन के कौनो इज्जत पानी बाय कि नाई? काहे झूठ फूर हम्मे बदनाम करत है, उड़ावत है रे दादा? अरे तो छोटकुआ मुँह का ताकत है रे? लगा 100 नंबर, आवे पुलिस उठा के ले जाए दहिजर का पूते का, तब इनके लोग का अकल ठिकाने पाई। हाँ, हाँ, तो बलवा ले रे, बलवा ले, जौन करे को हमार कइ ले। कौनो तोसे डरात है? जब गलती नाई किहे बाटे, तो काहे डराई रे? तोहन के जनते हम कौन इज्जतिया बाय, यह कुल तोहन का धंधा हुए, कैसे बझाओ, पैसा ठगो खाओ। हेलो, हाँ दरोगा जी, हम भूल भुलैया नगर से बोलत हई। तनी अउते हो तो, यहीं एक ठो छेड़खानी केस हुई है हमरे, एक जने कल्लू हैं घर के सामने, हमरे बहिनिया के छेड़िन है। तनी अउते हो तो जल्दी है, नाहीं तो अब्बे यहाँ कत्लेआम हुई जाई। अरे यहाँ कल्लू कौन है भाई, जो इनकी लड़की के साथ छेड़खानी किया है? साहब, हमरे ही बेटवा के नाम है कल्लू, लेकिन हमार बेटवा अइसा नाई है साहब। चाहे तो पूरे गाँव वालेन से पूछ लेन, झूठ फूर खाली फंसावत हिन, पता नहीं कौन इस दुश्मनी अदा करत हिन। भाई देखो, अगर तोहरे दोनों जने आपस में समझौता कइ लेत हो, तब तो ठीक है, और नाहीं तो वह कंप्लेन दर्ज कराए हैं, तो हमें तो लइके जाए के पड़ी। हे साहब, हे, काव कहो समझौता कइ लो? बताओ दादा, बीच चौराहा हाथ पकड़ पकड़ हमार खींचत रहिन साहब, अगर हमार सुनवाई नाई भय, तो चलित हम कट के मरि जाबे ही लागे। अरे अच्छा, चलो चलो, आप पीछे जाओ, मैं बात कर रहा हूँ ना। सुनो आप, लड़का आप ही का है ना? मैं तो कहूँगा यहीं समझौता कर लो, ठीक है, कुछ ले दे करके, और नहीं तो अगर थाने पे गया तो उठा के बंद हो जाएगा, फिर जाके जमानत कराना पड़ेगा और कोर्ट कचहरी का चक्कर काटोगी औरत हो करके, ये सब अच्छा नहीं है ना, और समाज में बेइज्जती भी अलग से। अरे साहब, हम काव कही, झूठा बझाए दिहिस, इन्हन का इहै पेशा हो, बझाए के खाली रुपया लइ लो बस। चलो अच्छा, हम बात करी थे इन्हन से कि लइ दइ के कुछ सुलह कइ ले, ना तो 3-4 साल के सजा हुई जाई, तोहरे बेटवा के हुई जाई जिंदगी बर्बाद, तो इसके कौन फायदा है? तुम्हारा ही नाम चटकीला है। मैं तो ये कहूँगा, चलो गलती हो गई उनके लड़के से, अब वो तो कह रहा है कि मैंने नहीं किया, तो चलो अब या तो मेडिकल वेडिकल करवाई, तब समझ में आई कुल। हम तो कहब आपसी सुलह कइ लो, होइ जाए बात खतम, कुछ लइ दइ के। साहब, हम काहे सुलह कइ ली? इनका लड़िका उठा के बंद हुई और जेल हुई, तबे मजा आई। तब चलो तोहरे बिटिया के लइके मेडिकल करवाई, तब जांच में कुल क्लियर हुई, तब फिर उनका लड़िका बंद हुई, ऐसे थोड़ी ना बंद हुई जाई, ना तो कुछ लइ दइ लो, छुट्टी हुई यहीं। तब साहब 5 लाख रुपया देवाई दियो, तो यही लागे बात वात खतम, लेकिन कहि दियो आइंदा इनका लड़िका हमरे बिटिया कुछ कही नाहीं। अरे राम हो, हो देखो बड़की जिज्जी, भतार काटी मुँह बाइस तो उहो 5 लाख के। बताओ, यह झूठ फूर हमरे बेटवा के बझाई के, और ऊपर से रुपया मांगत ही। रहि जाओ, अब इन्हें पकड़ के कचर दी तो इनका कुल अकल ठिकाने पाई जात, चाहे हमरे घरा भर जेल काटा जात फिर। अरे का हो बड़की भौजी, केसस बात हम सुनन है, केस बात बाझ गए? अरे बाऊ, है देखो कलुआ को चटकीलवा झूठ फूर लगावत बा कि हमरे बिटिया के छेड़िन है, देख लियो हे दादा, अब पुलिसो बलाए बाय। अरे हे दरोगा जी, सुनो सुनो, इधरिया सुनो तनी। अरे का प्रधान जी, ये देखो तोहरे गाँव में आवे के परा हम्मे, कैसा केस होत है तोहरे गाँव में? ये देखो, ये कहत है हमार बिटिया बन के बेटवा छेड़िस है, हाथ पाँव पकड़ लिहे रहा, यही कुल हुई अब। अरे तनी तू एत्ते आओ तब बताई यार, इन्हन कस हिन, इन्हन का चाल चलन कैसन बाय। का बताओ कैसन बा, का भय रहा, कुछ मैटर तुम्हें कुछ पता बाय? अरे कैसे इन्हन का सुलह कराए दियो, इन्हन खाली पैसा के चक्कर में ई कुल पैम्बर किहिन है। कहो तो 2-4 हजार हम अपने लग से दई दी और दई दियो इन्हन के और बात वात खत्म हुई। हाँ, हमहू कुछ ऐसे लागत रहा, ना तो यस केउ टोला मोहल्ला में करत है, तो दई दियो आप 2-4 हजार भाई, आपन सुलह उला हो जाए, हम चलत है अब। हाँ, ठीक है, ठीक है साहब, जाओ अब जाओ।